20,000 रुपया जज साहब बिल होइगा है, लेकिन बंदा देख नहीं सकत है, और जब जाई थे बिल मांगे तो उल्टा सीध गरिया के तुरंत भगा देत हमका। अरे तुम टेंशन काहे ले रहे हो, अब हम चल रहे हैं साथ में, देखते हैं कितना बड़ा ढीठ आदमी है। हाँ, आप चलो। आज ही ये सारा पैसा ना वसूल लेंगे तो देखना। चलो देखित है। पता नहीं तुम लोग कैसे यार बात करते हो, आज ही सारा पैसा देगा वरना आज ही कनेक्शन ना कटवा दें तो बताना। का बात करो, जब कनेक्शन काटे के नाम ली तो लाठी निकाल लेते मारे खातिर। अरे तुम डरपोक आदमी हो, अब हम साथ में। चलो ठीक, आप बात कर लो, हम बुला रहे हैं ना पहले। बुलाओ, देखते हैं कितना बड़ा ढीठ आदमी। झगड़ू चच्चा, ओ झगड़ू चच्चा। ओ अरे। आओ, आओ। आओ, जय चाचा, लो, जय साहब से मुलाकात करो, जय साहब आए। हाँ, जय साहब, तुम काहे आए? इनका तो हम पूरी बात बताए दे रहे हैं। अरे, क्या बात बताएं, आप एक साल से बिजली बिल नहीं जमा कर रहे हैं, बताएं, ऐसा कैसे चलेगा, बताइए। तो हम साफ बताए दे हैं, बिजली के बिल हम नहीं दे पइबे, बस और का एमा कहे। अरे, तो आपके कहने से कुछ थोड़े होता है, बिल नहीं देंगे तो कनेक्शन कट जाएगा। तो इमा का करे के पड़ी? बिल हम नहीं दे पइबे, कनेक्शन कट जाई, तो इनका लातन मारब, इनका एकदम बताए देखो, जय साहब, आप लोग सामने अरे, तुम शांत रहो, शांत रहो, हम बात जय साहब आए तो कहो तुम बच गए हो, शांत हम हैं। क्या नाम बताया था? झगड़ू। झगड़ू। झगड़ू नाम है हमार, गाँव कोई बच्चा नहीं, सबसे झगड़ा मोल लीत है, पैसन क्या? देखो, हम सरकारी अधिकारी हैं, हमको ज्यादा धमकाओ मत, हम कोई डरने वाले नहीं हैं। हाँ, बिल्कुल। वो बिल तो आपको जमा करना पड़ेगा, ये आपको पहले सोचना चाहिए बिजली खर्चा करने से पहले। हाँ, वह बात सही है, बिजली जब खर्चा करे तब है तो बिल दे भाई। बताओ, ये पूरा दिन रात हो जाए, तुम लाइटे नहीं देते हो, लाइट देते हो, 1 मिनट नहीं हो पावत पंखा यो घूम, बस लाइट झम्मस काट दियो। पूरी रात छत पर जय साहब सोएन, मच्छर जो है नोच नोच फुलाए दिहिन, ये दे पीछे गए रे। देखो, देखो जय साहब, यह तो ना आला बाला बताए कि हाँ, बिजली बिल ना दे भाई। तुम नहीं चुप रहियो। जब जय साहब, देखो। जब हम पंखा में लेटब नहीं, लाइट के हमार कोई काम ही नहीं है, जब हम पूरी रात छत पर लेटब तो हम लाइट के बिल काहे दे, यो बताओ। अरे, लाइट तो आती है गांव में, कम से कम 16-17 घंटे लाइट आती है। जितना ही गर्मी बढ़त है, उतना ही लाइट कम दे दे हो। हाँ। यूं दिखाइयो, इनका यार समझा लो ना। ये क्या कर रहे हो? शांत खड़े हो, हम बात कर रहे हैं ना। लाइट देखो, थोड़ा बहुत मानते हैं गर्मियों में कम हो जाती है, लेकिन लाइट तो आती है। अब लाइट आएगी तो बिल तो देना पड़ेगा भाई। बिल हम नहीं दे पइबे। अरे ऐसे क्यों करें, बिल तो देना पड़, तो फिर कनेक्शन कट जाएगा, हम बताए दे रहे हैं, साथ में लेकर आए हैं। कनेक्शन ना काटे, बिल तो हम देबे। हाँ, लेकिन तो यहाँ के शर्त है। जमा कर दो बिल। हाँ, शर्त है? हाँ, जमा का तो कही दे, पहले शर्त हमार मानो। बताओ क्या शर्त है? जौन हमार नुकसान भा है, नुकसान हमार भरो। कौन सा नुकसान? वो जौन हर्जाना खर्चा का होती है, हाँ, हाँ। वह हमका देव, बिल हम जमा कर दे। हाँ, बिजली वाले कौन हर्जाना खर्चा देते हैं? किस चीज का हर्जाना देते हैं? हमार मशीन फूक गई। कौन मशीन? कौन सी मशीन? पंखा। कस के तुम लाइट हाउ कदई देहो भैया, पंखा चलत रहो, दग्गा बच गए ना, खोपड़ी पर हमरे गिर जात, हम मरी जाती भैया मोरे। हो जाता है, कभी कभी हो जाता है, तो कम ज्यादा लाइट हो जाती है, लेकिन इसका मतलब ये नहीं कि वो जुर्माना हम कैसे, हम क्यों दें, ये बताइए आप। जुर्माना देव हमका, 5000 के पंखा रहा है, हाँ, हम वहाँ उठा के बिल जमा कर दे। ना भैया, हम बिल नहीं जमा कर पाए, साफ बात बताए दे। आप उल्टी बात कर रहे हैं। देखो जय साहब, उल्टी बात कह के बिल नहीं है, हम निकल जाइयो। तुम एक काम करो। हाँ। कनेक्शन काटो। काटी कनेक्शन। काटो। कनेक्शन काटे तो तुम्हारी टांगे टूट डारब। अबहिन काटब, काटब कनेक्शन। कटियो कनेक्शन। चल, ए, तुम चलो। तुम चलो, कनेक्शन काटो, चल के आओ। तुम चलो, कनेक्शन काटो, इनकी सारी हेकड़ी अभी निकल जाएगी। काटन दी तब है काम है। चलो, चलो, चल, चढ़ जा, चढ़ जा। लप से काटो कनेक्शन। और झगड़ू का काटना और किसी को मत काट देना। बेटा, चढ़े रहो तुम ऊपर, नीचे उतरे तो तुम्हारी टांगे छोटी कर दिया भाई। अरे, अरे, ये क्या कर रहे हो तुम? तुम कनेक्शन काटे जा रहे हो हमारे? बिल नहीं जमा करोगे तो कनेक्शन तो कटेगा ही। हाँ, ठीक, कनेक्शन काट दो। या बिजली तुम्हार, यू खंभा तुम्हार, लेकिन यू खंभा लागा है हमरे जमीन में। अगर तुम कनेक्शन काट के नीचे उतरे हो तो तुम्हारी टांगे तोड़ डारब हम। ठीक है, उतरो नीचे। जय साहब, बचा नहीं, खोपड़ी फोड़ डारी, टांगे तोड़ डारी। अरे, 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 रुको, रुको, ए, झगड़ू, अरे झगड़ू, अरे रुको, तुम रो मत, हम बचा रहे हैं। ए, सुन, चुप रहो यार, क्या कर रहे हैं सब नौटंकी? तुम्हारी खोपड़ी फाड़ डारब अगर बीच में आए। अच्छा, झगड़ू सुनो, शांत हो जाओ, शांत। बताओ, बताओ। ए, कनेक्शन ना काटो, तुम नीचे उतरो, उतरो। आओ, आओ, नीचे उतरो। लाठी मत चलाना, ठीक? हाँ, हाँ, लाठी मत। ए, रुको, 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 रुको। ये स्पेशल व्यवस्था करे एक बारी का? अरे तुम पागल हो गए हो क्या? हैं? आओ, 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 तुमका बताए, अरे, तुमका फाड़ डारब। ये यार, हमार बिजली कनेक्शन काटे। ये लाठी देखिए, नाम है हमार झगड़ू। मोल झगड़ा सबसे लेते हैं, कनेक्शन अगर कट जात तो इनकी सबकी खैर नहीं रहा। ये बिल ले आई हैं, आज तक बिल भरे नहीं हैं, इनका बिल दिया भाई।